कतो दंगा होए, हम तो सबसे पहले तुहिन गिराए के मारब। यार भैया, हमका झारे ओरे के नाई है यार। तू काम करा यार, एकदम मूड खराब कर देत है। कैसे निकल लिया बताओ, तू तुम्हारा रास्ता बता दे। कहा था उचारा जिन। ऐसा साहुल मारब ना, सोझिया जाबू, बताइ देत ही। कहो मिस्त्री। कौन स्त्री यार? हम पुरुष रही, ठीक है, ठीक से नाम लेवा करा। स्त्री ना कहत ही, मिस्त्री कहत ही। अच्छा तो बोला। अच्छा ई बतावा, कमवा कै दिन चले? अरे यार नमवा भैया, जितना दिन जिंदा रहब्या उतना दिन चले, मर जाब्या तबहु चलत रहे। अरे यार नमवा के ना कहते, कमवा केतना दिन चले? अरे अब हुआँ पहुँचे के बाद यार पता लागे। कहत ही हमका 2 दिन का छुट्टी चाहिए। यार भाई पुट्टी नहीं करे के है यार, अबे दीवाल के चुनाई करे के है। पुट्टी ना कहत ही, छुट्टी चाही, छुट्टी 2 दिन का है। हाँ। हाँ, ससुरारी जाए के है। अरे यार भैया, मुरारी खिया नहीं यार, रमेश खिया काम लगावे के है। कमवा के ना कहत ही यार, हमका ससुरारी जाए के है 2 दिन बरे। का हो, तू बियाह कम में कइले हा यार, मिस्त्री के पूछबऊ न भया? का बताई मिस्त्री, बहुत जल्दी जल्दी मतलब सब कमवा भवा है। इतना जल्दी आ गया कि यार अपने गुरुए के भुला गया तू। का करी, मौका ना लाग तोहका बतावे क्या। अरे डरा जिन, हमहू मौका पाई बताई। ए चेला। हाँ मिस्त्री। काम एकदम साफ सफाई से होए के चाही भाई, नाम हमारी ना खराब होए के चाही। ठीक है मिस्त्री। उनका रमेश के बोलावा। कहो रमेश। तोहका रमेश के बोलावे कहे, महेश के नहीं। रमेश के बोलावते, भाड़ में जा तू, तोहार कमो, हम जाते घरे अपने, हम ना करब तोरे। अरे रुक रुक, काहे गुस्सात है यार इतना? तोहका सुनात उनात है ये नहीं? अरे यार, तू बात कैसे करा यार? कहो, आइए। आइए मिस्त्री, बहुत लेट आया। यार भाई देखा, बिलेट उलेट ना लेके आई। अरे लेट कहा तई आया है इतना? अच्छा, ई बतावा यार। हाँ। ई बीच सड़क पे यार काम लगावत हो यार, केउ हमका कुछ कहे तो भाई ठिकाई ना। अरे काम हियाँ ना करे के है। तब? ए बा हियाँ जोड़ावे के है हमका। ए चेला, फटाफट नहीं खोदा। कौने हिसाब से होए हियाँ? ये रस्तो बंद करे के है ना, एक ऐसे जोड़ दे, यहीं तक जोड़ दे बस। अरे यार, केका झंड करे के है यार? रास्ता बंद करे के है, कहत ही। अच्छा, बस कर, तनी तुनी कम रहे, चले, चल। कॉल आई मिस्त्री। फिर यार तोहका कहे स्त्री ना कहा हमका। स्त्री ना कहत ही, मिस्त्री कहत ही, कहत ही सामानवा का लाई अब। अरे ईंटा पाथर लाओ यार। ई बता भैया। हाँ मिस्त्री। ई यार मसाला उसाला यार बनाए धरे है यार। उ गारस जोड़वाओ, ये तनी इतना ऊंच जोड़ दे बस। ए भाई, नाड़ा ओड़स ना जोड़ पाउब हम। गारा कहत ही। अच्छा, एसी? हाँ। हाँ, ई काम सही। अरे देखा यार। वो छूट गया हथवा से। मुड़वा फेंक दे ससुर के नाती। का करी मिस्त्री, छूट गया। छूट गवा, मारे तो लूला हो जाते मिस्त्री। काम करते करे रे, फिर बैठते घरे। तो आप पगार सगार लेब सब काट, बताई देत ही। काहे का? काहे का? मूड़ सूड़ फोड़ देबे हमार तो ओके दवैया के कराई? अरे फूट तो ना है ना। चला मिस्त्री काम करा, लड़ा जिन ज्यादा। अरे भैया नाम तो है ये है यार। यार इनका सुनात ना, तू कैसे सामान देत होबे सब। पगलाई जाई थी हम इनके साथे रही तो। पगलाई जाबे करबे। ई बताओ यार भाई, झंझटी जमीन तो ना है ना? ना है, आपे जमीन है की। हाँ भाई, बताई दे। का लखत है यार, काम वाम करबे कुछ? आई ईंटा तो लाग धरे ही। कहो मिस्त्री, का करे जात है? अरे यार भैया, मरे ना जात ही, जोड़ाई करे जात ही। अरे कुछ नहीं, ये खनबे बताओ तो थूक लगा के ऊ मुसरी जी आवत है तू। का जनी का कहत है यार? कहत है नहीं, ये तनी गहिर के खना। हाँ तो लैला खना, का करे बैठा है? खना तई। काम धाम ना करे कहा, बस पैसा ले बिना तेज रही है। एकदम सेंटर से खने, बताई देता ही। तनी गहिरा दे, मजबूत रहे, वैसने जोड़त हाथ के अटक गया गोड़े, तबो देवाल गिर पड़े वो। कहो, ई का होता है? का होता, हम आपे जोड़ावत ही और का करत ही? यार, एक ही रस्ता है, समझे, हियाँ कुछ न खड़े। ए, हट। ए भैया, ए, सस्ता नाई बा। धक्का जिन दे, हमार जमीन है, चाहे जौन कराई। सुना पहले, ई रस्ता अटे, एक ही कतहूँ कुछ न्याय वो न खनी जे, बता देते, समझे कि नहीं? रस्ता एक मेड़ अटे, बता दो, कौन एक ही हाईवे खुला है? एक ही हम सब रोज आई जाए, समझे? हाँ, रोज आओ जाते, जमीन तो है, हो, खना, ए, खना हो। उठा के बाहर दे, समझे कि नहीं? केका उठा के बाहर देबे? कहा थे खना जिन। ए! का बा? झगड़ा तो है, दो जने के होता, का करे, हमरे चेलवा खदेरत है यार। तो का बीचे में ये खुदियारत हा काहे का? अरे यार, ओकर काम आ, उ करे। कैसे करे? यहाँ जा, पहले तू काम करा यार, आप। हियाँ कुछ ना हो, समझे कि नहीं? हम अपने मामी के लिया के आवत है। लिया के आओ, देख ले मामी का करी तू। एक बात बताई, चाहे नानी के लिया के आवा, चाहे नाना का। तू भैया शांत रहू। गहरा खन ले, जल्दी जोड़ाई होई गए हो। बस कर बे, बस कर, जल्दी जल्दी जोड़ी नहीं आ, यहाँ भाई लफड़ा होए। चल चेलवा, काम लगा जल्दी फटाफट, साहुल मजबूत है, जुड़ जाए। कहो चेला, का ये पेश करते हैं? पिचकारी मारे के जुगाड़ बनावत है का? जुगाड़ ना, इनका जानबे ना, बहुत कलाकार मिस्त्री हैं ये। चला भाई, कमो कर। यार भैया, नमवा होए यार। यार, फालतू के काम क्यों मिस्त्री है, इनका हम जानते ना रे, सुना इतना ना, इनका बोलाउबे ना करी। ईंटा लेकिन भाई एक नंबर का लाया है यार, लेकिन जैसे ही मुना रहा है कतौ। मुना रहबे भा है। अरे चेला यार, तनी मसाला और बनाए लो यार। पहले ये इतना खत्म करे तो बनाऊ। बैठे बैठे पैसा तोहरा लेके आदत पड़ गया है, एका जान ले। ले एका साहुल करा। अरे यार, अबे दो ईंटा ना जोड़े यार, एका पकड़ाए दे यार। अच्छा ही बताओ भैया। हाँ। अरे यार, तनी तेज तेज बोला करा यार, सुनात नहीं। का बताई? अरे, ई जौन आ रहा ना भाई। हाँ। एसी तोहार कोनो मैटर है का? कौन मैटर है? कौनो ना मैटर है, पड़ोसी के जानबे करते हैं, अड़ंगा लगावे वाला। दंगा लगा देत है? अड़ंगा यार। अच्छा। कतो दंगा होए, हम तो सबसे पहले तुहिन गिराए के मारब। यार भैया, हमका झारे ओरे के नाई है यार। तू काम करा, एकदम मूड खराब कर देत है। खराब ना होए, डरा जिन, बहुत पुरान मिस्त्री है, टैलेंटेड मिस्त्री है। पकड़ाए रहा चेला, ठहराए काम फटाफट। कहो, कितना दिन से मिस्त्रियाना करता है? का? कितना दिन से मिस्त्रियाना करता है तू ई? अरे भैया, सन 84। अरे देखी, बसुले ले तू हथौड़ी लेके बताओ तो ले घूमत है। असल में यार भैया, वो हमरे बगलिया के ना दांत के मिस्त्री है। हाँ। तो बसुलिया उहे उठा ले गए यार उहे। काहे का? असल में यार, वो कि उनके किहाँ तगड़ा मरीज आइ गए रहन, तो दांत ओकर उखड़त ना रहन, तो कहेन उखाड़ब। अच्छा, भाड़ा देत है यहाँ पे बसुली। उखाड़े भी ना देत भैया। भाड़ा कहा था यार, कान कैसे तू। जल्दी जल्दी कर रहा, चलवा। जल्दी खींच दे। गारा ले आओ, गारा। ला जल्दी जल्दी। लावत ही, लावत ही। बंद कर, अब कुछ न होए। का? ई का मैटर आ यार, तोहार दुइ जने का? देख ले मामी। ये के कही तोका जोड़ावे का? अरे का तोसे पूछे क होई काम का के कहिस ही? और का, एक ही रोज आई जाइत हम। गारा लाओ बेटे। ए, लेबर यहू। एक बात बताइ देत ही, लेबर का हमरे बोल्या ना, तुसे आपस में निपटिया, बताइ देत ही। तू बहिरा शांत रहू, बताइ देत ही। ए, बहिर के का कहे बे? तय है बहिर। ऐसा कन्नी मारब ना, मुँहना होइए पीछे। ये तो सलवा से हम मारब ना, मुँहना होइए आगे। समझे कि नहीं? एक काम कर, यहाँ निकल ले पहले तू। कैसे निकल लिया बताओ, तू तुम्हारा रास्ता बेकार कर दे। कहा था उचारा जिन? ऐसा साहुल मारब ना, सोझिया जाबू, बताइ देत ही। जोड़ा यार मिस्त्री। हाँ, कैसे जोड़िए? जुड़े उड़े ना, ई सब समझे कि नहीं? मार दिया, फूट जावे, बता देते, चेला क हमरे हाथ लगाया तब। हाथ अगर अबकी कुछ करिए, तब की लात लगाउब, हाथ ना लगाउब। यहाँ निकल ले पहले तोका। तू हट जा, समझे, ना निकलब। तू जोड़ा यार मिस्त्री, बताई, जोड़ा। ना कैसे जोड़ी? जोड़िए? हियाँ ना जोड़े के बा, कि हम आज जाइत है। एक बात हमर सुन ल्या, अगर हमका फोड़े के होई ना, तो फोड़ डाउब एक एक जने का, ईंटा पाथर बहुत फोड़ी थे हम। अरे हम जोड़े का तो फोड़े ना, हियाँ जा तू सब, हमारा रास्ता हम जाई जौन करी। कैसे करबे? ए भैया, दिहड़िया भा हमार दे दा, हम चली। काम भवे ना बा, दिहाड़ी तोका दे दी हमार। ओसे हमसे सबसे ना मतलब है, दिहाड़ी दे हम सब जाई, देखत है, अंगूठा अंगूठा फोड़ाए ले तोरे चक्कर में। ना मिले दिहाड़ी। का कहता है? कहता ना मिले दिहाड़ी। एका मीना जिन बताए देते हैं, मार देबे का फरुआ ना। हम मार दे फूट गया, समझे कि ना? भैया दिहाड़िया दे दे, जाई हम सब। कवन दिहाड़ी ना मिले, हियाँ जा। कहता दिहाड़ी उहाड़ी ना मिले, हियाँ जा। भैया, ई काम तू सही नहीं करता है, जान लिया। तहार दुनिया के हमको सकल ना ठीक है, जहाँ जात होबे कुल मार होत होए। ए भैया, अकल बहुत तेज है हमारे का, जान ले तू। तू सुने, इतना मन में हमका लागत है, अब कंप्लेन करब हम, जाने के नहीं। जा, कह दे, हमको डर ना पड़ी है, जा। हाँ, डराइत ना करब क्यों भैया। आए हैं ये। ए भैया, यार, ओसे चला गए न यार, दिहड़िया यार, चालू कैली यार, दई दे है। करा काम ना, दिहाड़ी मिले हबे। यार, नाम तो होबई करे यार भाई। तो हाँ, बहिर कारी काम करा। अच्छा, ए, चल बे, चल बा, चालू कर, चालू कर। मिस्त्री हो? हाँ। हम काम ना करब तोरे साथे, जाती घरे हम। अरे यार, जब हमार चेला ही काम ना करे तो कैसे हम कह पाओ, बतावा यार। हमरे अंगूठा में चोट लाग के देखा या फूल गया बा, हम जाते घरे, हमसे काम ना हो पाए। अरे यार, कमो का कही दे हमारे जा। अरे भैया, लफड़ेलू जमीन या है, हम कुछ ना करब, हम जाते ही। अरे तोसी का मतलब है यार, लफड़ेलू है? नहीं, हम जाते ही अब। मिस्त्री, तू अकेल करबे? देखा भाई, ढकेल के ना कह पाउब काम, जौन बात यह साफ साफ यह है। ढकेल के ना कहत ही यार। का? अकेल करे के कहत रहे। अच्छा। अच्छा मिस्त्री, का एक बात पूछी, बतउबे? हाँ यार, बिल्कुल। तू बहिर कैसे भया ई? अरे यार, बहुत बड़ा राज है। अरे, कितना बड़ा है? असल में यार, पैसवा खूब कमात रहे। हाँ। तो लई जा, लई जा, हम अकेले ही रखत रहे अपने। अच्छा। अपने मालकिन के देत रहे ना। हाँ। तो यार, एक दिन मालकिन हमरे गुस्साई के, हाँ। आ एक रपोटा खींच के मारी, पर्दवा यार ऐसे यार से फाट गया यार, तब से यार ऊंचे सुने लागी। अरे तो यार, कितना तेज मारी जो दोनों कनवा फाट गए। अरे यार भैया, ये पा मारी ना, खुनवा एक ही भाल से फेंक दिहिस। एके मतलब मेहरारू तो दमदार ये है हमका लागत। बिल्कुल सही पहचान्या भाई। अरे तो गुड़ुई का खाड़ा में उतारा। अरे यार, तू काव काव बात करत है यार? ए कमो करबे मिस्त्री फिर? ना भैया, काम ना कर पाउब, चेला गएन हमरे भाई, हमहू चलत ही। चला, कल आके कह दे है। ना ले, ना बनाई ते यार। कमो का कल आके कह दे, कौनो दूसर लेबर हेर के। चला ठीक है।